ए भैया, हमें भीख दइ दे। का भीख लेबे रे? ससुर बहरू भीख मांगा था, भीख ना आए। अच्छा, तब चाहत रहो तो कल इलाज करा दे। सब दिन आवत मार मजाक करत, कहीं बाहरे बाहरे। ठीक, देखा अपना भैया उठे। भैया, तब भिखिए दइ दे। अरे भैया, भिखिए देवाई दे। जा, हमरे भौजी देती, सबका देती, चाहे जे रहा, चाहे अमीर, चाहे गरीब। ठीक बा भैया, जात ही। हाँ, जा लाई ले। कहाँ ओका बताई द्या, घरम सरवा पी ले चला जात बा। का? वह देखा, घरम सरवा पी ले चला जात, देखत नहीं है। अब भाई उनका मारबो करब, का? रुको, रुको। भौजी देबू? भौजी दइ दे। का चकरता हो, का तू मांगत है? भौजी, हम भिखारी है, गेहूं चाउर मांगत है। गेहूं चाउर मांगत है, भर दुपहरिया तू। अरे, अरे भीख मांगत बा। ला है, झोला वाला भरे आवा एक झोला। अच्छा, मुँह फूकत। ई तो सरवा पिए बा, भिखारी नाई, बेवड़ा लागत बा। लागत बाटे, एक मिनट घरे पहुंचे रहा। भगवती ज्ञानी एक से एक बन के आवे, संझा दुपहरिया हरदम पहुंचे रहे।